ए बुढ़ऊ, तनी बासन से माथ धोता, हम आते जाते तनी हाँ गउँवा में से नजर झरावे जाते। तोर बहनिया कहाँ गए, हमसे बर्तन मजवावत है? ऊ गई बाटे फेशियल करावे आज। ऊ मजे को ओकर चेहरो दागी धब्बा आई रहा ना, उहे गई फेशियल करावे। करवाए के आए संझा उझा होके, हम जाते तनी नजर झराए के आवत, तो तू बासन से माथ धो तनी। ई जिन कहू को हमें लखत रही माजी ना। तो का दिन भर जो नगत गो फेशियल करावे जाए और तू जा दोपहरिया नजर झरावे, दिन भर नजरिए झरात रहे का? तो एक दिन में ना दुबराई जाऊ माजे से बस ना। माथ धो, हम जल्दी पतन कमाए कम ना, में टाइम लग जाता। एक दिन ना करे से केहू दुबरात है। हाँ, तब तो कहा थी एक दिन करे से ना दुबराब। हाँ, दुबराब ना। चला वन फेशियल करावे, तू चला नजर झरावा। हम ही रह गए, गोबर हम उठाई, चली हौदी काछी, हौदी भरी, घास छोली, चली झारी, चली बाली। हाँ, तू हूँ कतौ जात हो, हम ना कुल घर कमो करी, हम हूँ करी। तू न करबू त के करे? हम हाँ, तो हम हूँ जाती कतौ, तब तू न करबू के करे? हम ना करब। करबू कैसे ना, जने के थरी खात न, हमने के दे दे, खा लू। खाई थे, तू तोरो खात हो। और टोला जाती, टोला झराए, बस मजा आई रहे चाहे। कुल बासन कुसन। और आए बार माजब ना हम। वो फेशियल कराए के आवे बैठे है, और तू नजर झराए के आवा सुता। ना माजब, वैसे परा रहे, संझवल माज के बनैबू। बतावा कुल इन्हन, का बताई, ही हमेशा कुल सामान धई। ए बुढ़ऊ, अतनी मार टोना झाड़े खोतई झाड़ देता, टोना लग गा हो ना, हमेशा उल्टिया ही ना आवत था और पेट पिरात था। अच्छा, उल्टिया ही ना आवत है, हमें लागत ना, तोहार आदमी तोहे प्लेटनेट कइ दिए है कोई। प्लेटनेट ना कहते, प्रेग्नेंट का। हाँ, हाँ, वो लड़कवा जवन रहत हन पेटवा में। अरे, हमार आदमी बड़ बनाई की है, टोना हमें लागत। अच्छा, हम सोची प्लेटनेट हो गया हो तू। अच्छा, कउनो बात ना, बुरा जिन माना। एक काम करा, हाँ, वो फुलवा तई ले आवा, झाड़ देने दे, जा, जा। लेकिन कुछ भी होय, एक नंबर एकदम बनाए हो अपने आप के, एकदम गजब लागत है। एके देखे के बाद तो एकदम ला। अच्छा, लियावा। लेकिन राखी से झरबा ना? नाही, हम फुलवा से झाड़ देइत है। ठीक है। ई कहा थे ना, एकदम फुलवा जैसे न वैसे तू एकदम लाल लाल हो एकदम। हाँ, तो आज ललकी साड़ी पहने ही ना तब। हाँ, एक चीज बताई दे ना, तू इतना एकदम तैयार, मतलब तैयार भर रहत हो, यही के नाते नजरिया लागत ज्यादा लग जात हो ना। नजरा देत हो। हाँ, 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 हाँ। एक काम करा, ई फुलवा ला हथवा में। हाँ। हाँ, हाँ, मंत्र पढ़त है। जानू, मंत्र पढ़त है। हाय मैं मर ही जाऊं, जो तुझको ना पाऊं, बातों में तेरी। कौन झारखंड गावा था गाना? उहे टनवा, लम्हे बिताऊं, सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा। गाना जिन गावे, नजर झारे, सही झारे, सब ना झारे नजर। अच्छा, ई बतावा, देखा, हरि कीर्तन तू सुनत हू ना? हाँ, तो ई हरि कीर्तन हो का? जैसे हरि कीर्तन में देखत हू ना कि हरि कीर्तन पढ़त हैं, लेकिन म्यूजिक कहाँ से रहत है? गाने के रहत है ना? हाँ, तोहर गाना हो, लेकिन जैसे कहत हैं, हरे रामा, हरे रामा, हरे रामा। हरे कृष्णा, हरे कृष्णा। नहीं, तो मा म्यूजिक कौन रहत है? कौन म्यूजिक रहत है? ना जानी, हम गाना ना सुनी ज्यादा। एक दूसरे हिसाब से फंसावे के। अच्छा ला, पकड़ा, अब आँख मुना, हाँ, आँख मुने रहा, आँख मुने रहा। चुम्मा ना ले, ऐसे करे है, ऐसे करे, हथवा ऐसे करे है, तू गजब हऊ। ऐसे टोना झरत का? और का, ऐसे जहाँ जहाँ देह देखात रहे, वहाँ वहाँ ऐसे छुई छुई के मंत्र पढ़म ना। अब पहिले सब खाली ऐसे टोना, ऐसे नजर, ऐसे राखी लेके नहीं, ऐसे कहीं झाड़ दई है, फिर धीरे धीरे खा ले, बस टोना खत्म। नाही, देखा फूल गिराई, तू फूल उठावा, फूल के अपना अपमान ना करे के। द अच्छा, एक फूल तू ले रहा, हम झारत है। ऐसे हाथों में पकड़े रहा, ऐसे, हाँ। हमार हथवा कहाँ धरे? अरे, मतलब, चला मंत्र पढ़त है। गोरे गोरे गाल तोरे छाती पे मुसामी। अबे साले। मोड़ देते साड़ी नहीं तो फाड़ देते। हाँ? माई के चोदो, मामा। गाना सुन गावा और टोना झाड़ को झाड़ जाई, समझा? झारत है, झारत है। का हो ना, भूतवा थई, मतलब टोनवा जबरवार है तोहे घरे ना। गाना सुन भाग जाई। हाँ, और का? या देवी चलो। आँख मुना, आँख मुना, आँख मुना, आँख मुना। उ ना, देखा, रुक जा। हाँ, अरे, तुम हो तो गन्हा दो, दूर से। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। चला, आँख मुने रहा। मतलब, आँख मुने रहा फटाफट। मुँह फूकब जरूरी है। हाँ, आँख मुने रहा। तुम बोले था, कहा था, बोले था, ठीक? हाँ, हाँ। अरे, ये आए तो अच्छा। तोहर ना, नहीं, झड़वा। फाड़ दे, फाड़ दे कपड़ा। नहीं, देखा, बढ़िया से पढ़त है। अब आवा, अच्छा। ना, ना, कौनो जरूरी नहीं, हाँ? तू कौनो जरूरी नहीं, बहरा, हटा, तू रहेगा। छिनरा नहीं ते, के का टोले है, चुम्मा लेत है, चुम्मा लेत है। नहीं। ऐसे मारे बहन जान लेवा कर, बहुत मीठ लागे। तू नहीं समझत हऊ। हम तांत्रिक है ना, तोहरे ऐसे देखा, ऐसे पकड़ के पूरा ना, और जौन टोनो हो निकाल लेबे ऐसे ना। टोनो पर निकल जाए? और का? यार सुना हमार बात, हम बतावत हई ना, तू आज रात के एकदम शाम के आऊ जानू, तू का कहिया त शाम के आइबू ना, तोहरे ऊपर से एकदम पूरा मतलब हम बढ़िया से एकदम ना टोना एकदम मतलब खींच के ऐसे ना निकाल ले पूरा देहिया से पूरा टोना निकाल देबे जानू। तो अब नहीं निकल पाए? आय? अब निकलवाइबू? हाँ, तो अब्बे निकाल दे, फिर के आए संझा के, हम खाना पीना बनाए। आवा, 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 चला तब घर में चला, खोई, आवा, निकलवा चला। दे, आवा, आवा। लेकिन एक मिनट, यहाँ का भवा? आय? यहाँ का भवा? नाहीं समझत हऊ, अपने चौकी पे लेके चलब ना, तब वहाँ आराम से तोहई सुताए के तब निकालब। चला, चला, ठीक है। आवा। हाँ, रुक। ये कैसे पकड़ा था यार? और कैसे सुतावा था अरे यार? रुक जा, एक सुतावा, सुतावा था करे अपने ऊपर हाथ। अरे आवा, आवा, निकाल दे तो हाथ तो आवा। अले भौजी, तहाँ एहलिया दलहू? उ गए रहे टोना झरावे नजर। पी के दादा की यहाँ टोना नजर झरावे करे जब नजर। उहे देखत है, टोना धलवावे गल हू कि अउर तू तलवावे गल हू? का करे, रुक जा। देखा भौजी, माला दिन जैसे ना, इतना बन थन ते ना दलहू, ओते थप दानत है कि बहुत बलाऊ थिनला हौ ना। छिनरा होए, लेकिन अपने घरे के होए। हम गए रहे नजर झरवावे। हाँ, त ते ओ तली तिहा न दलिया ते धलावे जात है, ते ना दात धलावे ओ कली तिहा। क्यों ना जात? अउर ता? हमें पता नहीं रहा क्यों ना जात, हम सोचे सब जात है, तो अले, तोहई ता पता, ओतल बला ताली के मेहलालू गलही ना, उनके मेहलालू के प्लगलन कइ देहे। समझू? हमहू के लेके गए रहा घरवा में दिगाड़ा। ओकर बाद जब हमें ना, हे, ऐसे पकड़े से, ऐसे ना, और ऐसे मार के, ऐसे मार के, और तुरंत ऐसे ढकेल खड़ी भाग ली। हम कहे, "पकड़त हो आए के।" तैथे पकड़ले रहा भौजी, तैथे पकड़ले रहा। तोरे झाड़ रहा, झाड़ रहा रहे, ऐसे पता कैसे, ऐसे करे। ओकर बाद फिर ना, ऐसे रहा, ऐसे रहा, ऐसे रहा, हम कहे, "आँख मून ले, आँख मून ले।" ओकर बाद दर से ऐसे चुमा ले। ओकर बाद मारबो करबो। यही थे? और का? यही थे तो वो हमें था कला था। दांत उताते हैं, तहे आँख बंद कला, ऐथे आँख बंद कर लेला हबू ना। तो तू ऐसे आँख बंद कर हाँ, ना, हाँ। ऐसे आँख पहले बंद कर तू। हाँ, ऐथे। ऐसे, ऐसे चुम्मा ले ले। ओके, ऐसे तेज से पड़ा का हम कहे ऐसे चुम्मा ले भाई। ए भौजी, पहले बतावा कैथे? ऐथे आँख बंद कर लेला, कैथे? ऐसी, ऐसी, तोहका हम जानत ही, तू चुम्मा लेथे, लेक बहाने खाली आँख बंद करवा। नाही भौजी, तू दल हऊ ना, हम तहिए जानी थे। ऊ थलवा के ना, दब, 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 ई ता नाम हो गई। पेनैया थनुआइनिया एक दाई गनही ना, उह टोना धनावई ना। गन? हाँ? किसन गन? गई नहीं उही। अच्छा, टोना गन। टोना धनावई जानू। अच्छा। टोना धनावई गनही, उहू ते ऐथे दांतू तात है, हम धूत ते देथत रहे, दांतू तहा ता, ऐथे, ऐथे तू तले लहा, दबे ऐथे उ मुँह बंद, ऐथे आँख बंद तले रही ना, तू ना, ऐथे, तुम्मा लेहे के बाद ना, त तब ऐथे कहा, ऐथे कले है, ऐथे। वैसे हमहू कहत रहा, पहले इधर चुम्मा ले लेस ना, तब फिर हम कहे कि किसन चुम्मा ले, कहता ये ऐसे करे, टोलवा ऐसे खींच के निकालत है। तब तो तोहू के प्रेग्नेंट कइ दिहे होई ना भौजी। प्रेग्नेंट केहू कहात है, तो लड़का होत है ना, ओके कहात है। उहै, उहै, हमहू कहत है उहै। चुम्मा खाली लेहेस। और थोड़ी ना, तू ना सही में देखे में भले मोर बुद्धि खा, लेकिन दिमाग तोरे बहुत हा। ए भौजी, तू ना पहले, उ जब बलताली के बुढ़ान मेहरारू के प्रेग्नेंट कइ सकत है, त तोहे ना तई देऊ। हाँ, तो उ बुढ़ान जोड़ी पाड़ी रहा नौकर ना, तबे कइ देहे रहा। हम का ओकर जोड़ी पाड़ी है का? ओथे का तोहे देखे त अउ लोग खड़ा होए लागे। मतलब लोआ हुआ, लोआ हुआ, गलत जिन समझू। एक काम करा, हम ऐसे आवत रहे ना, हाँ। तू जात है ना, जा, हाँ। जा, जा। लेकिन भौजी आज बहुत अच्छी लागत है तू। जा यार, जा यार। छिनरा रहे, तुम्हारे को कुल छिनरा है निकोरी से।